यार, आज सुनत है राम जियावन के बिटिया के बियाह ह, और प्रोग्राम सरवा बड़ा लंबा चौड़ा बा। आज चलत है ओहरे दबाए के खाब, राती में ऑर्केस्ट्रा हौ, दबाए के देखब, या देख, पता न का ओकरे बाद आइब सरवा, लेकिन न्योता ना आई बा। कहो हे। का हो, हरदम परेशान हे, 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 हे करत रहा तू यार, सुकून जिए देवा करा। जर जात है। हाँ, बोला, का काम हो? 9 बज के भूख लाग बा, अबे तक लखत रह गा होबा, कुछ लियाइबे, काव बनाई खाई? काव बनाई खाई? जवन होए उहे बनावा खा। अरे न दलिये बा, न चउरे बा, नमकवो नाई बा, काव बनाई खाई, सब्जियो नाई बा। केहू के यहाँ पड़ोसी अड़ोसी से मांग के आज काम चलावा और साँझे के राम जियावन बिटिया के बियाह हो, जाए के ओहरे ने भगोना सगोना कढ़ाई उढ़ाई कुल भर के लेके आई। क्यों रे? मस्ती का करबू, पूरी उड़ी ले आई। तोहरे लाज शरम ते एक्कौ नाई बा, एकदम नल्ला हया। काव नल्ला हई? अरे तोहई जियावत खियावत हई, गाड़ी चलत आगे, बस इतना ही चाहे और का चाहे? अरे हमार महतारी बाप वैसे हैं, लियाई टुटहा लाई हमार शादी बियाह कइ देहेन, और तोहरे न खेत न बारी, घर दुआर, गोरू बछरू कौनो चीज बाटे। हमार किस्मत जर गई तोहरे लगे शादी बियाह होइ गे। ए मांग मांग खाए लेइहीं त हम पता न का करब। ई कौन बात है, एक दिन के बाटे तू जात है बिना नेवतो खाई आवत है, तू जांगर करा कमाए के लियावा। बतावा। अच्छा, एक बात सुनो ई। का सुनी? हम जाब अपने माई की यहाँ, हमें लिया चला नैहरे, हम एकदम यही सुबिया आई। अरे यार, भाई तू हमरे ऊपर मारत रहू ताना, अब कहत हऊ कि माई के यहाँ चलबू, माई के यहाँ का करे जाबू, ना जाब। माई त हमार लियाए के ढकेले हैं टुटहा घरे, गरीबे घरे, तो माई हमार पार करिहे ने, हम माई के यहाँ जाब, हमें लेके चलत। ना ना बाई, हम तोहे माई के यहाँ ना छोड़ब, हमें के यहाँ खियाए पियाए? तोहरे कुछ जुहाते ही नहीं, अब का हम खियाए पियाए, हम माई के यहाँ चलब, चलब, चलब। ई कवन हो रे, एकाएक जिद ते माई के यहाँ चलब तो चलब, चलब? हम जैसे ही है ऐसे ही चलब, मैं तुरंते लियाए चला। पेटन चूहा लोढ़त बा, कुछ हमें अच्छा ना लागत। कौनो फायदा वायदा होई का? हाँ, चला, तो हम 20 गाय चैन दइहें, भैंस दइहें। चल, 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 चल देखी। हाँ, चला। जो। गाय भैंस दइहें कि छड़ियो दइहें। शर्ट वर्ट पहिनबा, कैसे चलबा, आवा। अच्छा, हम पहिन का है? एक बात कहत हई। हाँ। सबेरवे सबेरवे लौटे के बा। बतिये के हवा कब्बे बस ये छुड़ जाए, चला जल्दी लौटे के बा। हम वहीं रहबै, लौटब उटब ना। रखा बाबा, हाँ। रखा का? अब अपने माइये के यहाँ रहा, तो हम वहीं रहा। भाई, तू परेशान कई धू सबेरे सबेरे। एक हमार झोला का ढोवत हा, तोहे परेशान कई देहे बाटी। हम ढोए लेब ज्यादा तउआ बता। यहीं रहा, हम आवत है। कहाँ जात है? अरे तू यहीं रहा, अब्बे आवत है तब बताइत है। यहीं रहा। पता न कहाँ चली गई हो, मैं खड़ी कई के। आवे आज उन्हें हम धुनबो करब। यहाँ पसीने नाते तर हो का सरे। बरबरात है हो, छपटिया लगे। अरे, ई का लेके आऊ हो? अपने माई बिने ना अनार ले है, सेब, केला। देतू नहीं का, हमारे चली। ऐ चुप रहता। बुढ़ाई दाई अपने माई के ले चलत है, सेवा सत्कार करबे, कब हम कुछ तोहरे खुदई ना जुहाते खियाए पियाए। अरे यार, 1 किलो में एक कमे हो जाए, न जनाए दम मार ले। नहीं, तू नल्ला मनई है, कमाए खाना, अपने माई बिने हम ले चलत है। यार, कब्बो तू मनतू न, तबो लागत हमार मेहरारू हमें मानत है। चुप रह, अबे हमार माई खाए पिए ले आए, ले चलत है खाए पिए, ना है जब खटिए पर जाए, उहे लिया खटिए के मुड़े तर धरा रहा, जौने खाओ न पावे। अब हंस खियाए रहब, सही रहे। आवा, ताका जी। अरे बापा रे, हर साल सिया माई हम भूखी रहत रहे न, त हमार लड़की रहिन, कुल कई धई लेत रहिन। ऐसा हम अकेल बाटी है, सबेरे से उठ के काम धंधा करत करत परेशान होइ गई है। बहिनी लोग रहे, हमार कुल कई लेत रहिन, हमें नाई अखरत रहे। माई? अरे हमार बहिनी, तोहरा इंतजार हम करत रहे, हम सोचत रहे है कि हमार अरे, इंतजार करत रहो कि याद करत रहो? याद करत रहे राजू। अच्छा, अच्छा, हम कहे तोहे कैसे भनक पड़ी है कि इंतजार करत रहो? नहीं, ना जानत रहे का बताओ। अच्छा, ई सोचत रहे है कि हर साल हमार बिटिया रहिन, करत धरत रहिन, सब हम अकेले है, तवन हमार बिटिया है। अरे माई, सिया माई के नाव ने धर्म से रहू, तबे हम पहुँच गए। माई तो कभी ने सेब लियाई है और केरा अनार हिम्बा पकड़ पहले। अच्छा, अच्छा बिटिया। हे, एक कहत रहे डगरिया में दीन ना, एक तो हाई दे दे तू। खाए ले, बहुत मन कहत है। अच्छा, रुका बे, पानी ओने ए लियावत है। इन्हें डॉक्टर मना के बन्ने, बन्ने, बन्ने खोखी आवत है। दिही जी, बहुत ललचहा है। अच्छा, चुप रहा बिटिया, ई कुल नाय कहा है गवैया के। न देबू? अच्छा, अच्छा, भूखी हऊ। हाँ, अच्छा, भूखी। झूठ मिठार होई जाए, ऐसे बतावा। भूखी है। तोहार चाल ना निक नाय लागत, इहू आग भड़ंगई फाने है। कुछ ना, अब पानी उनी लियावत है, तनकी पिया हुआ। पानी आने जात है। माई रे, हम इनसे इतना परेशान है, इतना परेशान है, का बताई। हम तो रोते ही रही थे, हमार आत्मा 24 घंटा रोवत रहत है। खटिया पे सोई त हमरे नींद नाई आवत। अरे कम से कम यही आग तो सही बोला। का भा बिटिया, का बातिया है? इनके माई ने यही सब मा बोर नाहीं रहत है, पिसनइ नाहीं रहत, चउरइ नाहीं रहत, इतना में गरीबे घरे लइ जाए के तू के हो, हम मर जात है पेटे खाए बिने। का करी बिटिया, तोहार नसीबिये खराब और सुनाई दे, दे देही तोहार माई उठाई के कुछ। बहुत लजा जिन, जाना रेत नहीं आवत है। हाँ, दे देही, दुइ चार बिस्सा तोरे नाम कइ देही ना। तोहार नसीबिये खराब रही, तोहरी के जाए हमरे इतनी गरीबी रही। नसीबिये खराब रही, इनाई के खेत बारी बेच ओच कौनो निक घरे बियाह गवन करे, नाहीं त लइ गया नहीं नल्ला है, इनके लगे बियाह शादी कइ दू। अच्छा माई, ते कहत है नसीबिये खराब रही, का छोटका नसीबिये निक रही? तोहरे कोखिए महू पैदा भई रहे और ओनहू पैदा भई रहे, ओनही इतना देख बड़ मनई घरे लइ जाए के कइ दू, हर एक चीज आजाद बा, इतना इतना तोहू कुल सर सामान बेगई भर भर लइके आवतिन, का हमरे ओतना लइके आइत का? अच्छा रोवा जिन बिटिया, रोवा जिन, आपन दुख सुख बतावा आराम से, तोहरे लगा कइ देहे, तू कमाई ले आए नाई बेटा। एक्कौ बिस्सा खेत नाई बे। लहसुन धनिया बोए भरे के नाई बे। अबहीं जौन भरा 4 किलो लहसुन, छुपावा जिन, जौन जौन जितना होए उतना बतावा करा। कुल झूठ बोलत हन माई, ए लखत हन कहाँ तेरही परे, कहाँ रामायण होए, कहाँ बारात आवे, कहाँ यार मुँह जिन चोपा जाना, हमारे माई हमार बिटे, अपने माई प आसा लगाए के आई है। तोहरी नाई ऐसे नाई हमार माई, मेरे माई 4 बीघा खेत बा। अच्छा चुप रहा बिटिया, चुप रहा। और बतावा, चला खायो। तड़का महक जाए माई ने, सूंघत सूंघत चला जाई अब उन्हें खाए। बहुत बेइज्जती करत है रे, बहुत। देखल जात हन बहुत तेज। कुछ ना माई, उ कहत है। भतवान के ओकरा उहू पहुँच जाते हैं। चुप रहा, चुप रहा। बिटिया हरदाई आवत रही त इतना नाय हमें दोहाई देत रही। इतकी कहइ का चाहत हई है, इतना रोवत हऊ, गावत हऊ, इतना दिन से बियाह शादी के रहे, कुल तकलीफिए समय ब्याह को हैं तो हैं। हे माई, हरदम जात आवत रहे, नई नई रहे ने, जवन चैन ओन सिकड़ी उकड़ी कुल देहे रहू, गिरवी धई धई लिया खियावत रहन, अब कुल खतम भई, गहना गंटी देखे के गुरिये पहने आई, अब कुछ नाई बे। हम इहे कहत रहे माई, भैया ये तो हमरे सब नसीब में है नाई। अपने 4 बीघा खेत में माई उहे खेतवा हमें दे दे। अच्छा, अच्छा, रोवा सही कहेस, सही कहेस, एकदम सही पॉइंट वाली बात अबहीं करेस। अच्छा, चुप रहा भैया। सही एकदम। चुप रहा, हमरे दुई बिटिया हईन, काहे तू ऐसे बोलत हा, सही कहत अरे, हमार उ साढ़ू बहुत मजबूत हैं। हे माई, देख ओकरे सोने के कंगन, सोने के हार, सोने के सब कुछ, ओकरे 25 बीघा खेत बा, ओकर बुढ़वा सरकारी सर्विस करत चुप रहा, चुप रहा, तू खाए ओए नाई हो, चला बल्कि खाए ओए ले, रोवा ओवा जिन। नाई माई, खाब हम तब। एकदम सही कहत माई। हाँ। 4 बीघा हमरे सबके लिख दे तू ना, हम आइत ही एक डेरा डार देइत, आराम से रहित, जब होत बनवाइत। भैया, बल्कि घर तू जिन दो। इतना जिन बोला बेटवा। तो हाँ, नहीं माई। चुप रहा भैया, चुप रहा बहिनी। हमरे दुई बिटिया हैं, हम दुनू के देबै। बहुत तेज बोल, जल्दी, जल्दी। नहीं माई, ऐसा ना। हाँ माई, लिख द हमने के ना, जवन कहबू तमन मानब तो हैं। हर चीज माई, लिया तो के दे। हम घी पियाइब, घी लेकिन हम ही के। तब बतावा, सुना। हम बहुत गरीब है माई, देख, हम नेल पालिश तक खरीद के ना लगा हाँ, हाँ, ठीक है, ठीक है। तोहई के देब, लेकिन छोटकी के ना सुनाई पावे, ओकरे काने भनक जाए ना त हमें रहन दे। ठीक बा माई, कैसे भनक जाए, हम बतइबे न करब। फोन करत ही, हमसे बड़ी बड़ी बात बतियात ही, हम भीतरे रोई थे, कही देखा हो कितना निक घरे के हन बाबू माई, हमका एकदम लिया नल्ला के टुटहा घरे कई देन। मड़ई कुल टूट गई बा, टेंगारी हेरत हई, कब बस टेंगारी ना मिलत बा। चली बेचू के टेंगारी बा, जाई देखी, उनका टेंगारी ले ले, काट के छाई देई। अच्छा, ई बतावा सासू माई, तब चारों बिगहवा खेतवा हमरे नमवा कब करत हौ? अरे भैया, चुप रहा, इनकर रोई सुन के हमरे बड़ी दया आई गई। हम काउ बताई, इन्हें कहाँ ते हम आ जाए, बिहाने कह दे। अरे माई, तू चला, तू चला माई, बिहाने करा। कह देत हऊ? हाँ, बिहाने कह दे। चला, घरे में अच्छे से बतियाए जाए, अच्छे से बतियाए जाए, के देख ताक ले, चला, आवा। अपने माई बाबू से नाय थोड़ बहुत लिखवाई लेहन। माई तै चल लिख, हमरे नाव लिखी। अरे माई रे माई, बतावा, लागत छोटकी खीसे ना आए बे, बुढ़िया कितनी चालबाज बा, कुल बड़किन के लिखत हईन। रुका, अब छोटकी के लगे फोन लगाए के बतावत हई। बतावा, ई तो टेंगारी आने आ रही है, हम सुन लेहे, नहीं तब कुल बड़की खीसे लिख देतीन। जात ही बताई फोन कई के। हेलो। हाँ भैया नगेंदर। हाँ दीक्षवा। हाँ। अरे, कुछ सुनी है कि नाय? नहीं भैया, हम तो कुछ सुने नहीं, का भा? अरे, जवन तोहरे माई हईन, हाँ। पूरा जायदाद तोहरे बड़की बहिनिया के नाम करत है। का सही में भैया, कुल जमीनिया माई हमरे उनके नाम करे जाता है? हाँ, सही में। अरे भैया, हमरे माई के ऐसे नाय करे के चाहत रहा, कहे रहे कि दुनू जनी के नाम करबै। अरे पगली, उ तो गए रहे हम टेंगारी आने, गए सुन लेहे, नहीं तो आज कुल लिपाई होत। ठीक है भैया, हम बिहान हो सबेरे आइ पहुँचे। हाँ, हाँ, जल्दी से आओ, तोहरे सपोर्ट में बाटी हम। हे हो हे, जल्दी चला हमरे नैहरे। बतिया का हो? एके बात हो, एक बार जल्दी चला। कवन बात हुई, बतावा? अरे तोहे से काम धंधा बाटे नहीं, खाए पी खाली ओलरा रहा जाबा, चलबा कि नहीं जल्दी से? चलब, बतावा, लेकिन बात बतेबू तब चलब। जरूरी ना है तोहे बात बतावे के, चलता है कि नहीं जल्दी से? जब तक बात न बतेबू तब तक चलब न। न चलबा ना, जौन ताना हमारा नहीं पचक जाबा। अच्छा भैया, मारा और राजी सरकार चलत है। चला जल्दी चला। से। का लखा तहा घोर घोर, चलबा कि नहीं चलबा? चला, चला। जल्दी जल्दी चला, खाए मोटाना है, चला नहीं जाता है। चला, चला। एको काम धाम करे के बा नहीं। हे सासू माई। का भैया? हम कहे जमीन लिखे चलत हऊ। हाँ, हाँ। 2 बीघा हम्मे लिख दू, 2 बीघा एन्हे लिख दू, ठीक है? नहीं अम्माई, 2 बीघा ये का करिहें? गाजू, दारू, भांग, कुल खेलत हन, ताश पास खेलत हन, बेच कुड़ाई नहीं है। 4 बीघा खेत हमरे नाव लिखू। चला ठीक है। चल अच्छा ठीक हो, जवन तोर हो तवने हमरे हो। ले 4 बीघा। दिमाग से तो हम लिखाइब अपने नाम। समझो, समझो का तू हुच्चा लगाए, माई हमरे नाव। अरे तोर छोटकी बहिनी है। का रे हे माई, बड़की बहिनी कहाँ ले जात ही? अरे बहिनी, तई कहाँ पधार दे रे? हम ले जात रहे माई के नहीं इलाहाबाद स्नान करवावे। अरे दीदी, इतना दिन तो तू माई के ना लियाई गयो इलाहाबाद नहवावे, आज कैसे तोहरे दिमाग में आई गे? अरे बहिनी, कुछ नाहीं रे, जब जागा तब सवेरा। बहुत अच्छा बात मारू है। चुप रहा। जेतना पूड़ी पोवत हू ना अंदर अंदर, कुल हमहू के पता बाटे है। पो ले जेतना पूड़ी पोवे क होए। का रे चमेला, ई मैटर लीक कहाँ से भरी? चुप रहा, तू और जनवाए देबा। डिसबैलेंस मार जाई मामला लागत भाई है। बात मारत है जरा। अरे दीदी बोल, काहे बोलत नाई है? लागत त बा दाल में कुछ काला बा। देखत है आजकल ना तोहार ज्यादा जबान चले लाग बा। छोट हऊ ना, छोटा दिमाग रहे। पैसा इतना बा तोहरे, पैसा से ना बड़ मनई होइ जाबू। औकात में रहा कर अपने। अरे हे पागल, ओसे का गचर गचर करत है? रुक, हम साढ़ू बाई के मिलावत है ना। शुरू करता ना। और हो साढ़ू भाई, बड़ा ढेर दिन बाद। अरे हाँ। एहरिया आवा, एहरिया आवा। अरे साढ़ू भैया हन, गला मिलत हन, कैसे मिले ना देते, काहे खींचत हो पकड़, तू हमें बतिया का हो? ई भाई सड़ुआइन लागत न, अमीरी के ज्यादा फायदा उठाए लेब तोहरे। कमाए कमाए बड़ा ढेर देता न, वही के नाजायज फायदा है और कुछ बात ना। भाई तू सही कहा, तो मेहरारू कपारे चढ़ रहा थे जवान हो, देखत है, तोसे हम गले मिलत है, इतना निक साढ़ू भाई हमार तू है, हमार हथो पकड़ खींचत है इन्हें। ठीक है, तू हटबा कि नहीं हटबा? चला भैया, ठीक बा, हट जात है भाई। अच्छा, अब बताओ का बात हो, जौन इनसे हमें गले तू ना मिले देत हो, गले मिले थे पकड़ खींच लेत हो। नदी गियड़ू, वही कुल काल है ना, जाता है गले मिले, कुल गोड़ के नेमका है। अबहीं तक हम कुछ ना समझ में आए, तनी कोई डिटेल में समझावा। नदी गियड़ू, तोहर कुछ समझ में आए ना, समझबा न करबा तू। हमरे कुछ ना समझ में आवे, एकदम साधारण रूप में बतावा का बात हो। जवन देखा था हमरे माई 4 बिगहवा खेतवा जवन बाटे ने, हाँ, हाँ, वो समझे। जवन हमरे बहिनी है ने, जवन करिए है ना, करिए है, विशेष भरी है। तो जमीनिये का कोनो गलत काम करत हइन का उन? अपने नउआ लिखाए लेत हइन, साढ़ू भाई गहा गले लगल। अरे बप्पा रे बप्पा, इतना बड़ा गलत काम साढ़ू भाई कइ रहा है। अरे हम ना जानत रहे तो तू बतावत हो हमें। जा चक्का आवा। हमें ना जानकारी रही, ये तो एकदम पूरा दुश्मनी वाला काम करत है। वो काली ना है, काली नागिन ही है एकदम, ऐसे जिन देखा। अरे हमरे राम रे राम, आज तू बताई, मेरे आँखी पट्टा खोली गे। सड़ुआइन ना है, सड़ुआइन के नाम पर कलंक है। अरे दिच्छवा, जौने के चक्कर हम तोसे बियाह करे, वही जमीनी के लालच में, वह हमरे हाथ से निकले चाहता, हम बर्दाश्त न करब, मर जाब हम। अरे नदी गियाड़ू, तू जमीनिये के भूखा रहा, नहीं तू बियाहवा न करता। तोहरे जवन समझ में आवे तू करा, लेकिन हम जमीन हाथे से जाए न देब, ई समझ लू तू। कुल उही जमीनिये के पीछे हाथ धोए परा है, उन्हन लिखा लेंगे, तीही जमीन के बचौते रहा। कैसे लिखाए लेही? अब तो आई है ससुरारी ने हम। तू ऐसे लखत रहा, उन्हन कुल लिखाए लेही, नेनुआ नून चाट के रह जाबा, यहीं रह जाबा। अरे चमेलवा, का हो? ये तो पूरा मैटर लीक लगत है। कहीं हमने वहीं बतियात रहे, कौनो सुन ना लेहन का? हमें तो लागत तोहें लीक होइ जाबा। माई हमार सही हो, डेरा जिन चला। के जान कौनो सुने होए, देवाले कान होता तो चिल्लात रहा, नल्ला मनई खाबे की है, बड़ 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 चिल्लात है। अरे सड़ुआ इतना मोटा ताजा भी गिराई दे दोनों जने के। जवन कहाँ ध्यान से सुना, नाहीं तीन लीप लाप देही हम नहीं की। मारब तो नहीं फाड़ी है। जवन होए देखही पर। ए साढ़ू भाई। चला माई, चला। अकेले अकेले मटेरियल चट करे के चक्कर जिन परा, कुछ हमहू मिले दे, चला। हवेली के मजा लेत रहू, आई हो माइक जोगवई। कहो दीदी, जौन बतिये कह रहे, उ बतिये सही ही है ने। अरे है तो बतिये सही, आई हो खोजाइन करे। तू तो बड़ बड़ मनई हऊ, 25 बीघा तोहरे खेत बा, हमें दे दे माइत का होइ जाए। गरीब दुखिया मनई। गन्ना तक का, 2 बीघा दे दे है, 1 करोड़ के बिचाई जाए हमरे। अबे ना तोहार हबस भरत बा, 1 करोड़ जात हऊ। केहू रात दिन बेना डोलात डोलात मरा जात, केहू एसी में सोत सोत मर जाए। तोहार बहिन है ने, एक्के कोखी के है ने, रची रहम करा, रोटी ना मिलत रोटी, तो सूखा चावल बासमतिया मसकत हू। कहो सड़ुआइन, सही त कहत बा, मान जा तू, हमने के ले दे। राजू, हरियर मटर डार के करे चाउर कौरात है, हम सब तो बासी नाहीं खाइ पाई। यही बदे माई कह रहो पुजावे। मैटर पूरा पकड़ लेहे बा। अब गहराई में मैटर भागत बा, कहाँ से निकरबू? छोट हऊ, छोटे में रहू। नन्हवे से माई संगे संगे लाग रहे। सेवा, सत्कार, झारा, बान्हब, खेते बारी, कोन आर, इतना काकड़ खन खन, कुछ खन खन निकाले है ने। हम जानत है हमार आत्मा। कुछ भी होए, दुखवा कुल के लागत है, एक्कै के नाई लागत। हमार सारा गहना तोहरे बियाह में बेचाई दे रहे, माई से पूछ ल चाहे, आज हम लेब। साढ़ू भाई, जितना तू ई कुल गोड़त है ना, कुल गलतई काम करत है तू। ऑफिस में बैठ के अपना कलम डोलावत है, साढ़ू के बुड़बक समझे है का नल्लाहन ही नाते? ऑफिस में हम बैठ के कलम डोलाई चाहे जौन, वो हमार नसीब है, तुहू लोग अपन नसीब बनवा ना। 4 बीघा हम 2 बीघा हम लेके रहब, ऐसन होए न देब हम, 2 बीघा हमार रहे, 2 बीघा तोहार रहे। अरे बचवा, ढेर चालाकी मारत है ना, ऐसन धइक रेलब, ऐसन धइक रेलब ना, कोर्टे कचहरी में जिंदगी भर हवा खाबे। कोर्ट कचहरी के हमें ना डर हो, रात दिन हम कोर्ट कचहरी दौड़ी, कोर्ट कचहरी देख लेब हम, 2 बीघा लेके रहब हम। अच्छा, अच्छा, ढेर चढ़ के बोलत है। ऐसन करता सराइन देता। अरे माई, तनके हमरो सपोर्ट कर तू, हम पार होइ जाई 4 बीघा लेके। सही कहत है। अरे तू सबे बड़ मनई है, त रहम करा, उन्हीं सबके लेवई दे। अरे बड़ मनई है, तोसे का होत अम्मा, अगर 2 बीघा दे दे तू जवन हो, त 2 बीघा हमार और बढ़ जात। सोचत है हमार मेहररुआ हम वही रही, हमार लड़कियन जौन होते नहीं रहते हैं। अच्छा, चुप रहा। अरे बेच बाच के न चल दही, हमने के दे। एका मौत आवे का जानी केमन काने भनक ना आए देत। मार भैंस बिसुक जाए तबो घी लियाए लियाए माई खियाए। चुप रहा, चुप रहा। जितना सेब संतरा दे, एको बेकार न जाए के चाहे। अगर बूढ़ा एको बेकार गए, हमसे बुरा केहू होए ना। सब्जी बिना तेले के बनवत रहे, ठंडा तेल लिया के धरत रहे मूड़े पे, और कभो झाकिन नहीं। जब से गईन अपने घरे एको दाई देखानिन, आज हमार सबके गोड़ खिया के दौड़त दौड़त तोहार सेवा करत करत। सही कहत बेटवा, काहन मान लेता, तू सब खात खात मरत है, उन्हन खाए भी ना मरत। देखा माता जी, सही और गलत का है के हम ना जानी। 2 बीघा सीधे से उनके कह दे नाम, 2 बीघा हमरे नाम कह दे, चाहे हमरे मेहरारू नाम कह दे। हे हो, एक और चपर चपर बोलतन, हमार बहिनिया खुदे ही ऐसे ही बा, ना रे हम करत बा। अब अपना रील बनाए दिन रात घूमे, और हमें ना बर्दाश्त कर पावत बाटे, झूरे रुपये कमा तब ना संतोष भी करे। सड़ुआइन मान जा तूने। एक आध थान गहना और दे दे। हाँ, एक आध थान गहना दे दे, जहाँ कहबा खड़ा रहा तोरे दुख सुख में। अरे भैया, एक आध थान का दू चार थान हमसे ले ल तू, लेकिन भाई कुल ना होए, आधे हिस्सेदार है। हम आपन मिनवा दे दे तोहे, मान जा। नाही, जरूरी नाही। ना मन में सीधा सर FIR कइ जाए रे। अब कुछ रास्ता ना दिखा। FIR तू करा राजू, उल्टा फंस जाबा। पुलिसवो कहे सारे आधे कोने मलिकार हन, कैसे तू ले लेबा पूरा? उल्टा फंसबा तू। चुप रहा, नहीं गाँव वाले टपक परही, कहिन इनका हल्ला मचाए हन, इनके बुद्धि बयान आए बैल हन। अरे गउँवा वाले का कह जाई यार, जब प्रॉपर्टी हमने नाम होए जात, बस गउँवा वाले अगर हम आधे पाइब त नहीं मार आई। जवन हमरो समझ में, हमहू धैक रेल देब, साढ़ू, रेल देब फाड़ू न समझब, हाँ। वो तो के रेले के रेलवाए समय बताए। पचक जाबा जवन फूला बाटा, पचक जाबा। अरे घबरा जिन, अबे थाहे आई जाबू, तनी शांत रहा। अरे तू कुछ कहत ना हऊ, का कहे चाहत हू, बतइबू कि ना बतइबू? अरे तू सब कम बोलता त हम कहित कुछ। हाँ, चल बोल। अरे तू सब तो अपना झगड़ा कइले है। एनहु लागत फरी डरिए ओनही है, मायू। शांत रह। मामला कुल हमरे पक्ष में आवे के चाहे, हाँ, सीधे सीधे ही कहा था, नाहीं तोहूँ धै के। ठीक है, ठीक। हाँ, समझ जा। अरे चुप रहो भैया, चुप रहो। अरे बिट्टी, तै छोट बिटिया है, तै का कहे चाहत है, हमारा सुने चाहत है कि नहीं कुछ? माई, हमन दुनो जने खींचा बाटे, आधा आधा चाही ने। हमार कहे की विचार रहा। देखा नागिनिया के। उन्होंने अरे नागिन ना, ई काली नागिन हौ। तोहने आजादी में बाटा। अरे उतना रहा। अरे ई 75 दाएं बताए पाए हौ, लास्ट डिसीजन मावा का करे चाहत हौ, ना समझे हौ। अम्मा जी, हमार बात सुने, लास्ट डिसीजन हमार ई है, आधा इनकर, आधा हमार, हम बिल्कुल ना जानी, पगलई ना होई चाहे। चला ठीक है। तब वही ना हमारो बियाहवा के हो, तू चला ठीक हो। बूढ़ा हमें 4 बीघा चाहे, चाहे, और यहाँ नहीं देखावे ना इनके। ए, दिमाग ना खराब किया, कहा थई। अरे, अरे, मार तो नहीं, तो जान ले हम, तो जाओ। हम तो कहते छुआ नहीं। अरे, अरे, तू क्या करते हैं? मुझे मार यार, चुप हट जाए। अरे मैया रे। यार, तू सही का खाने है? अरे मैया, कुछ ना भैया, जा, जा, तू जा, जहाँ जात है जा। अरे माई रे माई। ऐसे लड़बा? अरे, अरे पगलई ना, हमसे कहा ढेर पगलई ना, बस सुधर जा तनकी बारे में। भैया, कुछ ना बात हो, तोहे कहा था जाए के। अरे यार, साढ़ू साढ़ू है, तू सही का करते? हट के चला जा भाई, तोहे कहा था हट के जाना। ए भैया, हाँ। एक हमार बात सुना, 4 बीघा हमरे बूढ़ा खेत बा, तो 2 बीघा हमें चाहे, 2 बीघा नहीं चाहे कि नहीं चाहे? हाँ, और का? ये अकेले ले चक्कर पड़ा हन भाई, पूरा अकेले हन। पड़ोसी, अरे। पड़ोसी खोते ना हन पद करे हन। ई सरासर गलत बा। कहन जाता, अपने घर के पद कैले, यहीं क्या आई बाटा? सरासर गलत हो एना गया। क्या बोला, पड़ोसी फड़ोसी यहाँ क्या आए हैं, बताओ? हाँ? अरे भैया, वो हमार पड़ोसी हैं, जवन कुछ कहीं सही ही कहीं। का अरे कहा? ए मम्मा, माई हम जानत है, ये जब आवत रहन ससुरारी तब इन्हें मुर्गा बने बने खियावत रहन, तब ये आई हैं इनकी ओर से बोले, जाए ऐसे। जा, जा भैया, जा, तोहर काम नहीं है। हो ना जाई। थोरू देई है। एक जने थोरू दे, दोनों जने के पत पड़त का है। तो हो लेबा का? अरे भैया, जब हमार पड़ोसी कहत हन, पद परत दुनू जने के, दुनू जने ला ना, हमें थूकत हन, हम ऐसन ना करब एक जने के देई के। हे भाई, ई बात सही कहत बा, देखत हूँ केतना गदहा बा मोटाए मोटाए खाई के, मार देत एकदम टकला फकला फूट जाई भाई, जब नहीं मिले उघाई लेके निकल ले। देखत हूँ, ये मार दे बा, धन के लागत फाट फूट गई का दे। नल्लाह का मान होता तो हो मटन मुर्गा खाए होता तो हो मोटान होता, मन कहत फाड़ दे तो नहीं। तोनी ओनी जिन फारा भाई, जवन मिले तवन। माई हमें मंजूर बा, जवने दे तवने मंजूर बा। ठीक हो भैया, जा, जा, तोहार वाली होई ना, अब 2-2 बीघा हमने बांट ले भाई, तू जा। चला, तोहे से एक लेवावत है। ई का कहे के जात हन? अब तोहरे हाथ में बा, का करबे करही। हाँ, पड़ोसी हाँ, बात चला। माने हैं, हम गरीब दुखिया है, समझत नाहीं है। इतना जलेबी आड़े खियाए रहे, तब बदल गए। साढ़ू भाई, एकदम मान गए। एकदम मान गया? मान गए। लाइन पाई है ना? हाँ, 2 बीघा तू ले ले। ठीक है, ठीक है, जा, जा अपने मेहरारू के पल्लू में जाके चपक जा, जा। दुहू चपान है, सब ई करत अगर बाटे। शरीर बची रहे ना, खेतवा दुइये बीघा। पेटहुआ, हम कुल लाई चक्कर भाई पेटहुआ ही करे। माई? अरे झगड़ा का बाहर जिन करा, दुनू जनी ले ले सुलहा सलाहा। चला बिहान सवेरे चल तोहार जाए। रगत के नहीं आई अम्मा। बिहान सवेरे चला, दुनू जने के नाम करा, आ जाए कुछ करे बाना। चला ठीक। बिहान सवेरे चलू माई। ठीक। The next day. अरे बजरंगी, कुछ सुने हैं? का हुआ रे? जवन तोहरे भौजी हईन, हाँ? अपने दोनों बिटियन जमीनी लिखत हईन। हट! हमार भौजाई ऐसन कहीं नहीं सकत। हम ओकरे साथे इतना कहे आई है, उ भुलाए। कहो हम अपने लड़कियन के चड्ढी ना खरीदत रहे हैं, ओकर निक निक साड़ी देत रहे हैं, और जलेबी लिया लिया देत रहे हैं, खियावत रहे निक निक, उ हमरे साथे इतना गद्दारी थोड़ा करे उ। सरऊ तू पाहे पर रहत रहत ना एकदम संठिया गया है। एकदम वही है का? आवा दुनू मिला आए हन, मार के है रहन अपने में। अब वहीं छोड़ा के आवत है। आज हन? और का? जा देखा तो जा, जा भिड़े। अगर तोर बात सही निकरे, हाँ। ऐसन होई न देब। हाँ, जा देखा, जा, जा। चल। जा तू देखा, हम ना जा, जा। हो देखा ला, कहो हम जवानी से लेके बुढ़ाई तक ले इनकर हम सेवा के है, और आई है ने आज बिटिया के देवी दे, आज देख लेब जवन होए, देख लेब हो। साढ़ू भाई। हाँ भैया। अरे तू कहाँ है? माता जी कहाँ हो? माता जी बाटी। चला भैया, चला। अरे हम ई कहत रहे। हाँ, हाँ। अब तुम्हारा हमरे सब में समझौता होई गे। हाँ। 2 बीघा हमें लिख दे, 2 बीघा इन्हें लिख दे, कौनो झगड़ा उगड़ा ना बा। अब मान ले साढ़ू साढ़ू हैं, लेकिन हम भाई मानत है, ठीक हो? चला, ठीक है। आज पूरा काम कंप्लीट कर दे। ठीक है, ठीक है। लिखौनिये जवन लागे, कह दिए, वो साढ़ू दे दे। अरे, हमार साढ़ू भाई उतना तो हमार हेल्प कर दे ही। तब का? करे बहनिया, हेल्प करवाइबे ना? हाँ, बहनी, हेल्प। चला, ठीक बाटे, दे देब। आज साँझे तक पूरा काम कंप्लीट के कचहरी से लौटी। चला, चला। आवा। हे चिंटा लोग पापा, दौड़ चल, नहीं तो ने कचहरी पहुंच जाएगी। चल, चल, चल। साढ़ू भाई, हम ई कहत रहे ना। का बोला? राजू, जब जमीन बूढ़ा लिख देत हईन, 1 बीघा में तू बनवाए, 1 बीघा में हम बनवाई। हाँ, सही कहा। बाउंड्री बहुत चौचक ले जाए। एकदम वीआईपी घर। सारे न कौनो के एक गोरू एहर ओहर टहरे न देब। हाँ, हाँ, सही कहा था। अरे, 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 भैया, ये कहाँ? कहाँ हो जेठान रानी? अरे, ई के हव? अरे, हमार देवर हन, का बताई? तोहर देवर हन? जात हऊ तू? कहाँ जात हऊ? देवर देवरान हन, देखत है, लफड़ा इन्हन मरियन फान देही। कहाँ जात हऊ है? जात रहे माई जाई काशी विश्वनाथ में दर्शन करावे। अरे भैया हटाइबे, हाँ? हटाइबे, हाँ? अरे? अरे रे, ये का हो? हटाइबे? देखत है? अरे कुछ समझ में ना आवत, तोहार देवर है तो का बा, देवर से का ले दे के बा? तू केथा बिना लफड़वा फाने है? अब न जलेबी खाबू, अब न साड़ी पहिनबू, कहो हम अपने लड़कियन के एक चड्ढी तक ना सिवा के दे पाए। इनका कुल लिया लिया खियावत रहे, पियावत रहे हैं, आज भुलाई गई ने। चुपई रहे, जब देत रहे त कुछ करत रहे, हमहू कुछ तू देत रहे, करत रहे। काव किहू हो तू हमरे साथे? काहे ना करे? काव किहू हो? जात हऊ जमीन लिखे बिटिया के नाम से। अरे नदिया गाड़े, त इतना हमरे विश्वासघात करते रहे हमरे साथे। बता, अपने भौजाई के जलेबी, साड़ी, लुगा लत्ता देवाते, तबे त आज ऐसे करते हैं। देख, हम ना जानत रहे कि ई ऐसा हमरे साथे धोखा देही, इतना बड़ा खियावत पियावत रहे जवन। तब तो ना लड़के खियाल करा, तब तो भौजी के लैला उड़त रहा। अब देखा का करत हैं, ये दमादे बिटिया के लिखे जात हैं। ना लिखाई देब हम हो। केस ना लिखाई देबा तू, हाँ? ना लिखाई देब। हम ना जानत रहे चाचा, हम ना तुम्हारे तुरंत मुधिया दे, ज्यादा ना बर्दाश्त कर। ए साढ़ू भाई, हाँ? ये चाचा राजू का करी ठेला नहीं, देखी कैसे ना जाते नहीं। रुक जा, दिमाग से, दिमाग से। हाँ, का बोला? बड़ी बड़ी कोर्ट कचहरी और दिमाग से गेम खेला। हाँ। कौनो बुद्धि बतैबी रे? मार के सुलंठ देता। ले आओ चाचा, बात करवावे तू। ये करबू तू नैहरे में। आए हो नेवासा लेबै। पतरका काकी के देखा, बहुत आज जान भा बाटे। गेट लेके आई बाटिन। अरे और का? हाँ। जिंदगी भर करे है हमने। जिंदगी में तो काम किहू है। ले ले। लड़के से आई दिहू। बिहान लेके ना फरके होई जाबू। काहे ना से रे, तो हम मीजे पिया रहे, काकियत लेके हमने देखत रहे है। ऐसन काम करा ना। मिठाई ले कभऊ हमरे सब घरे काका गवाई नहीं आई के और आई है अंग्रेजी बोले। कहो हे जेठान रानी, तू ही बताओ तूने। तोर साथे कितना करे है हमने? जवन तोहार फर्ज है, उतना ही करा देवरानी, उतना ही करा। काहे से कि तोहार हमार हक लेवे बिना ना, हमार लड़कियां हैं, हमार लड़कियां हक लेही। लेही, लेकिन सेवा पनिया हम नहीं करत रहे ना। एका भुलाई गयो का? जितना कह रहे उतना लेहे होबू। कहाँ देहे हैं? ना लेहे होबू। काव देहे रहीन? तू जानत हऊ बहुत। सारा गहना हमरे माई कुल गायब होई के लेहे। तोहन लोग के बियाह दिहिन। बियाह नहीं कुल दिन तू का करत रहू जब बियाह तय रहीन माई हमार? जब टिबियान रहू है, हॉस्पिटलवा में रहू है, तो रोज हम खसी गोड़िया, का नाम के चुरे चुरे तोके खियावत रहे, खियाल करा, भुलाई जाऊ है। देत रहा ना, तब उतना हमार माई देत रही है। का देत रहन पूछे? सही कहत हऊ सड़ुआइन, सरासर सही कहत बा। जितना तू माई खियाया ना, उतना माई घा खीसा में से गेहूं चाउर बेच के ले ली है। हमार मामा जौन कुल लेके आवे, खिचड़ी घुघरी कुल ले लेत रहे। आज तोहार सब हक हिस्सा ना बनत, जब ओकरे औलाद ना है तो ओकरे बिटिया है तो बिटिया के दे। वो अपने भैया बिटिया और दमादे के दे, चाचा कुछ निकल, ठेला चले, जल्दी करी, हम लोग चली। जवान हो जा, ना ले जाए जब। का रे माई, का ई छछन्नी करे बा? बूढ़ा भुला तोहार गई। छछन ना, उही चल थई ना, तो उही तोहार उतर जाए। अब साढ़ू भाई कुछ ना, गिरावा नहीं। हाँ, गिरावा। ए, गिरावा। गिरावा। कैसे गिरावा तोहन लोग? गिरावा। गिरावा, गिरावा। गिरावा, जवान भाई। गिरावा, देखा जाए। जाओ ना, आज देखा जाए। गिरावा, गिरावा ना। रुको, छोड़ा, छोड़ा। फेंका, फेंका, फेंका। आवा, आवा तू, आवा, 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 लग जाओ। मार, मार, मारा ना, मार तू, मार। चाचा बहन, गुंडा है। ए, मार, छोड़ नहीं दे। कैसे ना जाए दे बा? कैसे ना जाए दे? चाची के नोटा धाई कैसे दबाए रहा? और हम, और साढ़ू भाई, एक बात तुम्हें बताई, का? तू खाली देखे में शरीर बनाए है, इतना हाथी हो गया, मार ना पावत है। मार, मारे चचवा गुंडा। ए, भाग चला सड़ुआइन, भाग चला। अरे चिंटल पापा। अरे कहूँ लागत ना रे। अरे नदी गाड़ू कहत रहे उन्हें से जिन ला, लेकिन उन्हें तो का कहिए कूदत रहा ने, तब तो खूब जलेबी खियाया। अब ये देख ला, तोहार नौबत करत है ने कुल मिली। बिटिया के जाथे लिखा बुढ़ना पता लागे इनका बुढ़ौती में। चला जाए दा, लिखा दे, देखा का करत ही। आज हमने झूठवा 30 का दाइल भय, लेकिन का बताई, अब तोहरे चलता नहीं है कुल। तब तो ना सुनत रहा, भौजी के लेके उड़त रहा। चला पता लागे अब तोहू के। हमसे झूठवा लड़े यही कुल बिटिया, हमसे नेनुआ नून चाट के रह गए। भले चाट के रह गया, मर जा जाए के। चल। कहाँ चली? घरे। चल नदीगढ़ घरे। आज ये कुल कराए तही। रस्तो भुलाई गया का? आवा, बड़ी आवत जा। हे सुना। हाँ। अब दुनू जने के नाव कई दिहे है ना? हाँ। अब दुनू साढ़ू आपन मिल मिलाए के रहा। देखा था हमार देवर आक्रमण कर रहा है। इनकी ओर ना 1.5 साल रहो और हमरी को ओर 6 महीने। अरे, उ कुल बात ना हो यार, दुनू जने के बराबर बात हम रखब न माई के, और कागज पत्रवा जौन बा ओके अच्छे से संभाल के रख दो। कागज पत्र तू दुनू जनी आपन आपन रख। और आज एक बात, ई बात सही सामने आइ गई, अगर हम दुनू जने मिल के न रहा होइत न, आज तोहरे देवरवा ले लेता। अरे, देवरवा देखा था। और ई तो बात सही हो कि अगर जेकरे लड़किया न रहैं, लड़किये रहैं, त ओकरे माई बाप के फर्ज बने, जेके चाहे तेके दे। केहू भैया मन झगड़ा रगड़ा न करे के चाही, भैया हम्मे चाही। माई बाप की पूरा अधिकार है, उ जेके चाहे तेके दे। हमार लोग न तैयार भा होए न, त देवरवा मार ले जात पूरी जमीन तोहार। करे चिंटलवा क मम्मी। का हौ? हम इतना कुल कहे, एको कुछ मिले ना है। तोहर कर्तव्य बनत दिगाड़ू ऐसे लइके रहा लुलुआ। तहूँ वैसे करबी हमरे साथे? और का? तब तो लइ जा, लइ जा, कुल रुपया वही के ऊपर बुढ़िया के उड़ाए दिए। जवन ओकरे बिटिया के बियाह में खूब सेवा सत्कार करत रहा, एक से एक चीज देत रहा। तब कहे, "ए चिंटल पापा," तब ना सुनत रहे, कहे, "चुप!" तब तो चुप करावत रहा, पता लागत हो ना। अब जा हुई लग चाटा बुढ़िया के, अब तो लिख दे दमादिन के। जाए दे, पहुँच जिए दे कम से कम। का आफत मचाए दिए है ये? बतावा, उ लिख देस, अब का होए? लग दू कुलिया रहा अब। जाए दिया। जा ना, करू जाइए, बस, बस, ये नदी गाड़े नहीं थे। आए हैं हमार जिंदगी खाए हैं, हमरे दुइ ठे बिटिया हैं, हमरे एक ठे बेटवा, अब कैसे हम करब बियाह शादी? नदी गाड़ू नहीं तो आए हैं, कहा थन चिंटलवा के मम्मी, अगवाए देहन, अब चिंटलवा के मम्मी कहा थन।